जे घरे रह जाए, ओकर जिंदगी खराब होइ जात है। इहे नलिये साफ करे के है बस अकेल, सब परदेस में रहें। साले बतावले, नलिये साफ करे के है बस, सब परदेस टारत रहें, जाए। भैंतरी बालू की। एका साले भंडारी के हम कह रहे हैं, टंकी साफ करवाइ ले, तब एका समझ में ना आवत है। साला मैच खेले चला जाए दिन दुपहरे, हुआँ चार ठे लवंडी लेके, इतना बालू देता नलका में, देखा यार, बतावा ले। अब इनका हम आवे आज इनका धोज बकाए दे एकदम, इनका आज हड्डी गुड्डी तोड़ डालब। हम उबिया यही इस बालू से का कहे बहिरा प्लम्बर के बोलाए लावा, पर एकर समझ में कहाँ आवत है भंडरिया के। अब हम चलते कुर्सी पे बैठे ही साला, पहले इनका बताई थी आज हम, बोला हाँ प्लम्बर का आज गुस्सा लागत है बहुत तेज। बालू में हम चली जात है, समझ में तो केहू कहा ही नहीं, यह साला हम इनके कहत करे के। एका भंडरिया सारे के हम समझाए, हम कहे बहिरा प्लम्बर बोलाए लाओ, अब हम बालू चली जाती है मुँहे में, तो खाना में जाबे करे, खाना बनाई है हमारे घरे के मेहरारू, वो हम चली जाए बालू। वो देखती ना कि खाना में का बा, का ना है। आजा, आज 50 छक्का मारे अही, आज मार जीव आनंद है। चल, ती खाना वाना खा ले। भंडारिया, त हियाँ आ पहिले। हम का करी? तोरे समझ में ना आवत है? नाही। बोला के लाओ शांति से। आई मुड़ सुन ले, हमार सही से नाम लेवा कर। चला, हम नाम सही से लेबै। नाम हम सही से लेब। आ, सही से लेक परे। हाँ, सही से लेब, पहले बैठ जा। प्लम्बर के बोला के लाओ, जा भाग के, जा। नाही, हमरे भूख लागा, हम जाती खाना खाए। भूख लागा हुआ साले, हम जात बा पनिया में, वही पानी में बालू है। जा दे, हम मारब तू, हम मारब ना। पहले बैठे का तैना, बैठ जा। प्लम्बर के बोला के लावा, जल्दी बनवावा, पूरा साफ हो पहले। कतो ना जाब, जा। चट्ठा देखा था ना, काहे ना जाबे? देखा था ही, इहो देखा था ना। ओका हम तोड़ के फूंक दे, धर दिए वहीं। का तू तोड़ के ठंडी आवत गया, ताप गया लब हम। तू का ताप डउबे? चंदा लगा के खरीद के लाई हमसे। का चंदा लगा के लेके आया है? बतावा। का बताई हम? सबके पैसे मिलाए हैं। सबके पैसे मिलाए हैं। ठंडी में ना तापे बताया हमका तू। हाँ, 1700 रुपये दे दे, तब ले ले है। 1 रुपये ना तुझे चट्ठा दे, चट्ठा। कैसी पूछी चट्ठा देबा तू हमका? जा बोला के लाओ मिस्त्री के पहले। प्लम्बर नहीं भाई, सबके वही है, केहू ना आए आज। भाई रे प्लम्बर फटाक से बोला के लाओ, समझ नहीं लगावा तू। हमारे भूख लागत है, हम खाना खा जाते हैं। भूख लागत है, पानी न पीबे? नहीं। काहे न पीबे पानी? पड़ोसी के घर से ला लेब। लेकिन एक बात सुन ले, हमार नाम सही से लेवा करा। जा, तुरंत बोला के लावा, भागा। हाँ, जात है। हाँ, जा। वो भी आई है, तोसी बोलत बोलत हम। तोसी बोलत बोलत हम भी आई गए। साले, कई दिन से कहा थी प्लम्बर बोला ले, कब तक हो गया है? नजर पे चढ़ाए रही है, जब देखा। चला जाए, तारा और हम कुल दौड़े थे। जब देखा, हम अखीब चढ़ा रही है। हम इनके काम कहिए, दूसरे के नाही। भाई, हम हाड़ तोड़ दे भंडारी राम को घूमत है ना, एक दान समझाए चला जा भैया, ना गवा, आखिर में आज गवा, इनका हम बहुत आज मारब। आता हाँ, हमका खा देता नहीं, इनके बुद्धि कहाँ रहे? का भरे भंडारिया? का भरे भंडारिया? मिस्त्री को का भा? बताओ। तो काम का दा समझाया ही, हमार नाम सही से लेवा करा। अरे का कही से वो? अगर तुम्हार नाम सही से ना लेबे, तो हम तो एको कामो ना सुनब, जा। अरे हम कहते मिस्त्री को का कही से, आए कि ना आए आज? खाना खाता हाँ। खाना खाता कहा हाँ? हाँ, कहे। बोला यहाँ घर, हाँ? अरे उन बहिर नाम सुनते ना है ना सही से। तब वो का कही से? अब तू बहिर होई बाटे। अब हम जाती खाना खा जा। जा जरूरत तो है यहाँ, जा खाए के आवा। खा तो ये, का तो औरन कैसे? आज 50-50 छक्का मारब इनका, ज्यादा बोलिए बताओ इनका। जब देखा कौनो काम न कौनो बता दिए थे। बहुत हो गया है। जयराम भैया। बहिरू मिस्त्री जयराम। सुनात ना यार। का यार भैया? हमका का पता रहा में, हम तो झारत रहे। अरे यार, तोहका बता दे चाहिए ना। वो ऐसे बहिर रहा, अब वो हमका समझाई। अरे यार, एक तो लागा रहा ना, ऊपर सुबह काम करत है। बैठा। का बैठी? हमका का सुबेरे से हम उबियाई गए से, कहत कहत तोका मिस्त्री बुलवावत रहे हैं। हमका का पता है कि हम गिर जाएंगे। का कहा था है? कहा था, हम कहे साफ करे मिस्त्री। तई जोर से बोला, सुनात कम। ते कहन कुर्सिया साफ करे कहा थे, कुर्सिया, कुर्सिया। कवन पास करे क्या है? पास तो हमारे हो गया है सब लड़कियन। अरे यार, एसी कुर्सिया साफ करे चाहत रहे ने। तो बताए के काहे चाहिए ना यार। बोले ना तो सुन ना पाया, सुन ना पाया, बोले ने। चला। ले यार, पिरात है यार। ज्यादा देर लगे का मिस्त्री तो का? के से का मोने ओने हा भैया? ई मोने ना है मिस्त्री। बाढ़ ये, बाढ़ ये अपने आप ही। का बहि है? बहि ना गए है। ई बैरी के पेड़ आ। अच्छा, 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 अहिरी के पेड़ आ। बैर, बैर, खाए वाला बैर। अच्छा, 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 खाए वाली बैर। जब टंकिया रखे हम ना, हाँ। तब जामा ना रहन। अच्छा, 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 तब अच्छा। वहीं तक रहन ये। अच्छा, अच्छा, अच्छा। अब हियाँ पहुँच गई। चला ठीक है, लेकिन पैसा पूरा लेबे भाई। हाँ? पैसा पूरा ले। हाँ, तो पैसा हम पूरा देबे, चला। ऐसे ना घुसुर जात ही। जैसे मिस्त्री तोहार मन कहा है। बहुत बालू रहन यार भैया। टंकिया में? कवन घंटी यार? घंटिया ना है। बहुत बालू रहन का नहीं हुआ? एहमा कहाँ आलू रहे मर्दे? आलू ना है। बालू, बालू, जो नदी में होत, बालू। अरे यार, ढेर बालू रही, तबे तो 1000 रुपये लेई थी। पूरा निकाल दे, ना साफ कर दे, एकदम हाँ, बढ़िया। अरे भैया, देख ले, चेक कर लिया। चला, बहुत बढ़िया काम करे जान ले। अब ऐसे फिर दोबारा बोलाउब हम। तय भैया सुनात कम, जोर से बोला करा करा। कहा ते फिर दोबारा काम बदे बोलाउब। दुआरे उआरे हम जल्दी क्यों जाइत ना है। दुआरे ना है? हाँ। मतलब दुआरा फिर टंकी साफ करे के रहे, तब बोलाउब फिर से हम। हाँ, हाँ, हाँ भैया, हाँ भैया। ठीक है ना? हाँ, लेकिन ओका भंडारिये सारे के जिन भेजे। ना, अब की हम खुद आई जाब। हाँ, हाँ, हाँ। का खोदउबे? खोदउबे ना, खुद आई जाब, खुद। अच्छा, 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 खुद होबे। हाँ। चला, ठीक है, ठीक है। चला यार भैया, बहुत घाम लागत है। चला, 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 उतरा। पहले उतरा, उतरा। ए, की कौनी कहीं उतरी? अरे यार, प्लम्बर मनई तू, ये कूदते ना ऐसे। प्लम्बर मनई है, केहू घर में कूदउबे? घरे में ना कूदा, बाहर जो कूदा, सीधा सीढ़ी पे बैठा ना मिस्त्री। हाँ, जाइए, हम चला जाए नीचे। हाँ, चला, चला। हमार लड़के बच्चे तू खियउबे। चला। पकड़े? आराम से, हाँ, आराम से उतरे। बतावा, ये घर बनवाए यहाँ। उतर गया कि ना मिस्त्री? इस सीढ़िया में का बा, लाल लाल बांधे या हो? ई सब दाना या दाना। कवन नाना? तोरे नाना बनाए रहे ने? गजब सीढ़ी आ हो। उतर गया कि ना मिस्त्री, देख ले। उतार दे तो का हम। चला ठीक है। अरे कुछ लउबे पानी उनी पिए बरे? अब पनिया मंगावत ही।